कहो चाचा, गड़िया बेचत है का? हाँ, बेचत तो ही। अरे, कितना एकर मांगत है? 50,000 लगाए ही। अरे चाचा, तू बहुत ज्यादा मांगत है, कुछ कम करा। काहे कम करी? अरे जानता, हम इतना अमीर नाहीं, हम बहुत गरीब ही। गरीब है? हाँ। तो रहत गाड़ी चलावे की। अरे चलाओ, हमार लड़की बहुत जिद्दियान बाटे, वही भी तो लेत ही। अच्छा, लड़किया बदे? हाँ। चला कम कर दे, तोहें 25,000 लगाए तही। 25,000 में? हाँ, लइ जा भाई, लड़किया के बात है, अब लइ जाबा चलाए वाला, तो एहसान मनबा हमार। ठीक है, बढ़िया तब तो। कहो सुने, गाड़ी बेचत है? बेचत रहे, बेच देहे। का बेच दिए, कितने बेचा? एका? हाँ। 25,000 में। अरे बौराई के बाटे एकदम, एका त हम 40,000 का देत हम। देखा, 40 चाहे 50 दे, बात बात होत, बात कीमत, हम बात इनसे कइ चुका है, इनका दे चुका है, अब तोका न देबे का हम। अरे हम नगदे देत अब्बे तोका 40,000, सही बतावत नहीं, हम ना देबे, इनकर होई गाड़ी, इनका हम दे चुका है, बात मान चुका है। देखा, तोहरे बात में बहुत कीमत बाटे, हमरे बात में कौनो कीमत नाहीं बे। तू लावा 40,000 रुपया और लेके जाए का। ला भैया, पकड़ा, 40,000 रुपये बा पूरा, ठीक बा? पूरा 40,000 बा? हाँ। ला, तू पकड़ा अपन 25,000 और तू गाड़ी लेके जा, ठीक है? ठीक है, जा। हाँ।